जय अवसान मैया की जय। आज हम आपका बहुत ही एक दर्दनाक कहानी सुनावत हई। आप सब पूरी कहानी सुनें, सुनि के कमेंट में जय अवसान माता जरूर लिखें और पूरी कहानी सुनें। दुई जने साहूकार साहूकारनी रहें। बहुत कुछ रहा उनके, धन दौलत, रुपया पैसा, खेती बारी, बाग बगीचा बहुत रहा, सब कुछ रहा। तो एक दिन साहूकार अपने साहूकारिन से कहत हैं, अपने मेहरारू से कहत हैं कि देखा, हमरे सब कुछ तो बाय, हमरे कौनो चीज के कमी नहीं ना, लेकिन जहाँ जाइत है तहाँ हमका ताना उत्तर काहे सब मारत है कि देखा निर्वसिया आवत हैं, देखा निर्वसिया आवत हैं, काहे बरे कहत है मनई सब हमका? तो साहूकारिन कहीं, एक ठी औलाद नहीं ना भगवान देहे, तो मनई ताना उत्तर मरबे करे। सुना और सुना, का करबे, अब सुने के बरे भगवाने जो सुनावत हैं, तो मनई तो कहबे करे। साहूकार कहें कि हाँ, सही बात यह है। अब जहाँ साहूकार जाएँ, वहीं मनई सब उनका ताना उत्तर मारे लागे। आए के अपने मेहरारू से बतावें कि आज हम हियाँ गए रहे तो हियाँ मनई ऐसे कहत रहा, हियाँ गए रहे तो हियाँ ऐसे मनई कहत रहा। और हमरे इतना इतना धन दौलत, बाग बगीचा, पेड़ पालो, सब कुछ बाय, हमरे एक ठी औलाद नहीं ना, हम इतना बड़ा हमका सब ताना मारत है। साहूकारनी कहीं कि वही जन्म के पाप आय, यह जन्म तो हम सब बहुत पूजा पाठ करते ही, बहुत कुछ बाय, हमरे सब कुछ बाय, लेकिन जब वह जन्म के पाप के भोगे? हमही सब तो भोगब, हमही सब का मनई सुनाए ऐसे दुनो जने का। तो एक दिन साहूकार और साहूकारिन अपने बगीचा में जाए के बैठेन। बगीचा में जाए के बैठेन, देखत हाँ कि एको पेड़ बाकी नहीं न कि जौने में फल न लाग होए। सब फर फर ऐसे लटका बाय। जाए जाए देखत हाँ, कहत हाँ, देखा हो, देखा सब पेड़ में फल लाग है, सब पेड़ फर फर लटका बाटे, आमे के, इमली के, महुआ के, जमुनी के, सब पेड़ अपने अपने मौसम में सब फरत बा, फर फर लटकत बा। आम इतना फरा बा, इमली फरी बा, जामुन फरा बा, लेकिन भगवान हमहिन दुनो जने का काहे लड़िका नाई देता? तो साहूकारनी इहे कहते रोवे लागी, खूब रोवत हियाँ, हचक हचक खूब रोवत हियाँ। उनका देख के साहूकारो रोवे लागे। अब वो चुपवावत हैं, अब वो रोवत हियाँ, दुनो जने रोवे लागे। दुनो जने रोवत हैं बैठ के, तो वहीं से एक जने ब्राह्मण पोथी पतरा लइके अपन झोरिया ओरिया टांगे, पियर पियर धोती कुर्ता पहिरे अपन जात रहेन। तो कहत हैं कि काहे बरे रोवत हैं दुनो जने, चली देखी तो। फिर कहत हैं, अरे रोवत होइहें तो दुनिया के राज काज आटे, चला अपने राही चला, इनके लगे का करे चलबे। तो कहे कि नाही, फिर अपने मन में कहे, नाही चला देखी तो का बात है, दुनो जने, के यहे दुनो जने रोवत हैं, काहे बरे रोवत हैं, चला पता लगाई तो। अच्छा, गए भाई उनके बगीचा में, हाली गए साहूकार के, साहूकारनी के बगीचा में हाली गए ब्राह्मण, और जाए के साहूकार से, साहूकारनी से कहत हैं कि हम तुका दू जने का रोवत देखिन तो हम आइन है, बतावा तू दू जने काहे बरे रोवत है, का बात है, कौन तोरे दुनो जने के ऊपर संकट है, दुख है, बतावा। साहूकार और साहूकारनी कहत हैं कि ए ब्राह्मण देवता, तुसे तो कौनो बात छिपी नहीं ना, और तुसे छिपावे के कौनो जरूरत नहीं ना, तू तो सब जनते होबे। कहे, नाई, हम कुछु नहीं जानत ही, बतावा, हमका बतौबू तबे तो हम जानब। कहीं कि का बताई, कौनो बताए से फायदा नहीं ना, अब हमार सबके आधी उमर बीत गए ताना उत्तर सहत, लेकिन अब का कीन जाए। तो ब्राह्मण देवता बार बार पूछत हैं, तो साहूकारनी तो नहीं बताई, तो साहूकार कहत हैं, सुना, ऐसे ऐसे हमका सबका दुख तकलीफ बाय, हमरे सबके सब कुछ बाय, घर दुआर, खेती बारी, बाग बगीचा, सब कुछ बाय। यही बाग बगीचा में आए के देखत ही सारा पेड़ फल से लदा बाय। ये देख देख रोवत ही कि सब पेड़ पालो फल से लदा है, एक ठी खाली हमही का भगवान लड़िका नाई देहे हैं। तो ब्राह्मण कहे, बस यही बरे रोवत है दुनो जने? कहे, अरे भैया, इतनी कम बात यह है कि हमरे सब कुछ होते हुए भगवान एक ठी औलाद नहीं ना, जहाँ जाइत है तहाँ ताना उत्तर सुने के मिलत है। कौने जन्म के पाप आटे हमका सबका मिलत बा, दुख झेलत है हम सब इतना। हमार सबके बुढ़ापी आइ गए, ऐसे सुनत सुनत, सुनत सुनत, झेलत झेलत। तो ब्राह्मण कहे, पोथी खोलेन, अपन पतरा खोलेन, तो कहत हैं कि साहूकार का कहे, साहूकार का तो न बताओ, साहूकारनी का कहे बोलाए, कहे, तू आवा, तू सुना, लेकिन सुन के इनका बाद में तू बताओ, लेकिन हम तो न बताओ। साहूकारनी कहीं, ठीक है। साहूकारनी का बोलाए अपने लगे ब्राह्मण, बोलाए के कहत हैं कि सुना, तोहरे करम में तो लड़िका तो लिखा है, लेकिन लड़िका के सुख नहीं न लिखा तोहरे साहूकार का। तोहरे साहूकार का नहीं न लिखा सुख, लड़िका तो तोहरे करम में लिखा है। साहूकारनी कहीं, एकर कौन मतलब है, जो लड़िका लिखा है तो लड़िका के सुख काहे न लिखा? ब्राह्मण देवता बतावे लागे, ब्राह्मण कहे कि 9 महीना बाद तोहरे लड़िका तो होइ जाए, लेकिन लड़िका 7 दिन के होए तबे तोहार साहूकार खतम होइ जइहें। तो साहूकारनी रोवे लागी, कहिन नाही, एह तरह लड़िका हमका नाही चाही। अबे तक जैसे हमार जिंदगी बीत गए, वैसे हमार बीत जाए, हम आपन सुहाग न खोब लड़िका के बरे, हमका लड़िका नाही चाही। तो ब्राह्मण देवता कहे, चला ठीक है भाई, सोच लिया, अभी तो तोहार मन आए, तोहार हिम्मत ही आए, जैसे कहबू वैसे होए। साहूकारनी भाई सोचत यहाँ, थोड़ी देर बैठी हैं, कहे, बैठ, सोच लिया, हम यहीं बैठा ही तोरे बगीचा में, सुहतात ही, हम थक गए ही, सोच के हमका बतायु, अगर तुहें लड़िका चाही तब हमका बतायु, ओकर उपाय तुका बताउब। थोड़ी देर भाई साहूकारनी अपन सोचे लागी, कहीं कि लड़िका तो हमका लिखा है, लड़िका हमरे होते मन 7 दिन बाद हमार सुहाग खतम हुई जे, हम का करी, बड़ा असमंजस में हमार जीव डार दे हैं भगवान, अब हम का करी। अवसान माता के पुजारिन रहबे भई, अवसान माता के पुजारिन रही, तो अवसान माता से मनावे लागी, कहीं, हे अवसान माता, ई धर्म संकट में हमार जीव पड़ा बाटे, अब एकर न्याय तुही करबू, तोहरे ऊपर सब छोड़ देत ही। तोहरे पूजा पाठ हम इतना दिन से करत ही, तुहिन का मनावत ही, पूजा पाठ करत ही, और जब इतना दिन बाद भविष्यवाणी भवो भय लड़िका हुए के, तो यही तरह सुनात है कि हमार साहूकारे खतम हो जाइए 7 दिन बाद। अब अवसान माता तोहरे सहारा बा, तुहिन सब करबू। अवसान माता भाई सोचे समझे लागी, कहीं अवसान माता कहीं कि लड़िका तो इनके लिखा बाटे, हमहू बतावत ही, लेकिन हम यही बरे इनका लड़िका नाई दें कि इनका सुहाग उजड़ जाए। लड़िका इनके आदमी पे भारी है, लेकिन एके कुछ उपाय तो करही के पड़े, काहे कि हमार बहुत प्रिय भक्त हैं, ये सब बहुत अच्छी तरह से पूजा पाठ करत हैं, भोग लगावत हैं, हमका मनावत हैं, लेकिन हम अपने भक्त के दुख नहीं देख सकित। अवसान माता भाई उनके सपने में आई, सपने में आई तो कहीं कि तोहरे लड़िका होए, तोहार सुहागो अमर रहे, तोहका कुछ न होए, तोहरे आदमी का कुछ न होए। हम कहत ही, तोहरा लड़िका पूरे दिन पे होए, पूरा धूमधाम से सब कुछ खुशी मनाई जाए, तोहरे साहूकार का कुछ न होए। बस यह करू कि लड़का भय के बाद पूजा पाठ करवाए दहु, भोग लगाए दहु देवी देवता के, जहाँ पे तोहार मन कहे, जेके पूजा करत हो, ओका भोग लगाए दहु। कहीं ठीक है भाई। सवेरे उठी तो फिर वही बगीचा में गई तो देखत यहाँ ब्राह्मण देवता वहीं बैठा। तो ब्राह्मण देवता से कहत यहाँ कि ब्राह्मण देवता, तू तो कहत रहा कि हमार 7 दिन बाद, लड़िका भय के 7 दिन बाद हमार साहूकार खतम हो जिए, लेकिन ई तो बात गलत ही है तोहार। कहें देखा, गलत तो नहीं ना, आए तो सही, लेकिन बात ऐसे रहत है कि पूजा पाठ से, दान पुण्य से करम बदलत रहत है। तो तू बहुत पूजा पाठ करत हू, दान पुण्य करत हू, तुहू साहूकार तोहरे बहुत पूजा पाठ कर, दान पुण्य करत हू, ऐसे होइ सकत है कि तोहारी दुख वाली घड़ी बाई, तोहार दुख वाली घड़ी कट जाए। अब ऐसे तू अगर 9 महीना तक पूजा पाठ करबू, दान पुण्य करबू, तो तोहार दुख कट जाए, दुख वाली घड़ी कट जाए, तोहरे सुखे सुख होइ जाए। अब उनका पूरा विश्वास होइगा कि ब्राह्मणो ऐसे कहि दें, अवसान माता जेकर पूजा करी थे वो वैसे कहीं। अब भाई उनका तो फिर ब्राह्मण का कहीं कि कौनो बात नहीं, उनका तो वरदान दिया, हमरे लड़िका हुए, बाद के बात हम समझ लेबे। ब्राह्मण देवता उनका अपने हाथे से एक पुटकी मा सेतुआ देहन, सेतुआ देहन, और वो बहुत चमत्कारी सेतुआ रहा। वो सेतुआ कहें का घोर के और जाए के अपने साहूकार का कहबू, अपने हाथे से घोर के तुका जो पियाए दइहें, तो तोहरे घर में खुशखबरी आई जाए। अब उ सेतुआ में का रहा, कौन रहस्य रहा सेतुआ में? चना के सेतुआ रहा, चना अवसान माता के चढ़बे करत। अब उ चना के सेतुआ जाए के साहूकार अपने मेहरारू का घोर के पियाए, पियाए देहेन, तो वही के बाद जौन बा साहूकार के मेहरारू के लड़िका रहि गए। जो लड़िका रहि गए तो साहूकार और साहूकार के मेहरारू बहुत खुशी भए, कहें कि तो सेतुआ पीते तो हमार तो एकदम जन्मे सफल होइ गया। अब बगीचा में जाए तो देखें फल जो लाग बाय तो खूब बहुत खुशी हुए। कहाँ देखा, भगवान के यहाँ देर है लेकिन अंधेर नहीं ना। हम दोनों जने आया यहीं रोवत रहे, यहीं बैठत रहे और देखा इतना हमरे साथे भगवान चमत्कार किहें, अवसान माता चमत्कार करी, ब्राह्मण देवता चमत्कार किहें कि सेतुआ पीते मान हमरे गरभ रहिगा। अब हमरे लड़िका होए 9 महीना बाद धूमधाम से खूब पूजा पाठ करब, अवसान माता के पूजा करब। अब वही दिन से जौने दिन से उनके घरे खुशी आई, वही दिन से साहूकार और साहूकारनी अपने बगीचा के फल तोड़ तोड़ कुंजड़न से कहा कि हे कुंजड़ा, हमरे बगीचा के सब फल जितना है सब तोड़ लिया, और फल तोड़ के जितना गरीब दुखिया है सबका बांटा। जितना अपने घर में उनके धन अनाज सोना चांदी रहा, खूब दान करे लागेन, भंडारा करे लागेन, दान पुण्य करे लागेन। वही दिन से खूब 9 महीना तक ऐसे साहूकार साहूकारनी केहेन केहेन भाई। अब दान पुण्य केहे से, फल वल बंटवाए से उनके तो भाग खुलि गए भाई। 9 महीना बाद जब उनके लड़िका भा, लड़िका बहुत सुंदर लड़िका, खूब धूमधाम से लड़िका के बरही छठी मनाएन, खूब खुशी मनाई गए, खुशी मनाई, भैया, इतना दिन बाद आधी उमर में साहूकार के साहूकारनी के लड़िका भा। खूब धूमधाम से पूरे नगर में खूब जय जयकार होए लाग, अवसान माता के चमत्कार से लड़िका भा, लड़िका भा। अब साहूकार के का कहें, साहूकारनी से कहें, कहें, "अब तू पूजा के तैयारी शुरू करा, अवसान माता के पूजा करवावे के बा।" पूरे नगर में ढिढोरा पीट देहें साहूकार, कहें, "इतना दिन बाद हमरे लड़िका भा है, अब ढिढोरा पीट द्या।" ढिढोरा पिटवाए द्या कि हमरे घरे में लड़िका भा है और हमरे घरे में अवसान माता के पूजा है। ढिंढोरा पिटवाए देहन कि बा, इतना आधी उमर में साहूकार साहूकारनी के लड़िका भा है और उनके घरे में अवसान माता के पूजा है। ब्राह्मण देवता के नेवता देहेन, अवसान माता के नेवता देहेन, सब पूरे गाँव के नगर के मेहरारू के नेवता देहेन। भाई सब आए, ब्राह्मण देवता आए। ब्राह्मण देवता कहें, "देखा, तुका उपाय बताए दीन, करम तुका करे के रहा, तू करम केहा, उपाय हम बताइन, करम तू केहा, वही करम तकदीर से तोहार दुख के घड़ी खतम होइ गे, सुख के घड़ी आइ गे। तू दान पुण्य केहा, गरीबन के भंडारा केहा, कपड़ा लत्ता बाँट्या, फल सबका बाँट्या, अपने बगीचा से तोड़वा तोड़वाए, यही से तोहार दुख के घड़ी खतम होइ गे, अब सुख आइ गे बा, अब तोहरे लड़िका होइ गे आधी उमर में।" राजा भाई और साहूकार भाई खूब बढ़िया से धूमधाम से अवसान माता के पूजा करवाएन। पूजा करवाए के बाद अवसान माता प्रसन्न भई, ब्राह्मण देवता का भोजन कराए, पूजा में उनका पूजा का प्रसाद देहन, ब्राह्मण देवता खुश भएन, ब्राह्मण देवता आशीर्वाद दे के गएन, अवसान माता उनका आशीर्वाद दिही। पूजा कहे के बाद खूब अवसान माता प्रसन्न भई, अवसान माता के विधि विधान से पूजा भय, कहानी भय, कथा भय। लड़िका लइके भाई साहूकार, साहूकार के मेहरारू खूब खुशी से रहे लागे। दिन दूना रात चौगुना उनके घर में खुशी आ। अब लड़िका बढ़े लाग धीरे धीरे, धीरे धीरे, इतना सुंदर लड़िका लइके आपन खूब आराम से पूजा कथा करें, आपन आराम से रहें। धीरे धीरे भाई साहूकार के बेटवा बड़ा होइ गए, उनका बियाह गौन किहीं, उनका बियाह गौन किहीं, ऐसे ऐसे धीरे धीरे परिवार बढ़े लाग। इधर साहूकार साहूकारनी खूब खुशी दिल से आपन रहे लागेन, आपन बाग बगीचा के फल जौन बा आपन बंटवावे लागेन। जब जैसे पहिले करत रहन वैसे अब उनका परिवार धीरे धीरे बढ़े लाग, उनके घरे में खूब खुशियाली आइ। जौन पहिले ताना उत्तर सब मारत रहा, अब उनका केहू ताना उत्तर नहीं मारत, उनके घरे सब आवे जाए लाग, उनका सब बुलावे लाग, कहानी कथा सब हुए लाग, पूजा हुए लाग, सब बहुत विधि विधान से सब कुछ उनके घर में खुशी आइ गे। हे अवसान माता, जैसे उनके घर में खुशी आइ गे, आधी उमर बीते के बाद निराशा का आशा में बदल दिहु माता रानी। जेकरे जेकरे घर में खुशी नहीं ना माता रानी, तू सबका खुशी द्या, सबके घरे में किलकारी गुंजवावा, जैसे साहूकार और साहूकारनी का तू खुशी दिहु माता रानी, वैसे माई अवसान माता रानी, अवसान माई तोहार पूजा सब करत दुनिया संसार, ऐसे सबके घरे में तू खुशी लौटावा माता रानी, सबके घरे में खुशी द्या, सबके साथे चमत्कार करा माता रानी, सबके तू विनती सुना, पूजा सुना माता रानी, आपन भोग ल्या, पूजा कथा सुना, सबके दुखियारी के दुख काटा माता रानी, तोहरे चमत्कार है अवसान माई। जैसे सबके सब सुनत हो माता रानी, वैसे हमरो सबके सुना। तोहरे चमत्कार है, तोहरे आशीर्वाद है। बोला अवसान मैया की जय। ए अवसान माता, जैसे सबके दुख काटत हू, सबके विनती सुनत हू, ऐसे माता रानी हमरो विनती सुना, हमरो दुख काटा माता रानी। कहानी का सब भैया बहिनी सुने और सुन के कमेंट में जय अवसान माता जरूर लिखें और ऐसे प्यार आशीर्वाद बनाए रहें। बोला जय अवसान मैया की जय।